बहुत ससुरार गलि गया। काउ फाने हउ? ई काउ फाने हउ? रातों दिन रिल्ला बनत है, रातों दिन रिल्ला बनत है। रिल्ला न बनाई तो कैसे वायरल होबे? हरदम देख के जरत रहा तू, अनपढ़ गंवार का जानी कहाँ के, पढ़े लिखे थऊ ना आए, का जाना रिल्ला खाल। हमें ई कुल ना चाहे, हम पढ़े रही चाहे न पढ़े रही, हमें जौन हुआ गोहूँ बनवै के बा, घर बटोरै के बा, अउ बर्तन धोवै के बा, खाना बनवै के, हमें ई कुल चाहे, ई रिल्ला मिल्ला न चाहे। अच्छा, रिल्ला मिल्ला ना चाहे तो, तोहार नौकरानी है, चली झाड़ू मारी, बर्तन माजी, खाना बनाई, ई तो कौन काम है? ई जब इका कुल कर ले तब ओका करा, जा मनई ने, हमें डिस्टर्ब जिन कराई ऐसे। न जा, आई है इहाँ, जवन हम कही उहे करे के बा। अपने महतारी के हम चढ़ बैठत रहे जानू, और तोहू चढ़ बैठे। एक काम करब और ना, नैहरे में एको काम छुए ना बाटी। फालतू आवाज ना आए, आवाज बंद कर लो हो, नैहर ना हो। ओहे अपने बेटवा झाड़ू बर्तन पोछा करवावा, ठीक बा? हमें जिन करवावा, हम ना करबै। न करही। एक कप चाय नाहीं बने दिन सबेरे से। अब आई है कानून बतावे, काम, काम, काम। वाह भाई वाह, चला उठ के झाड़ू मारा, उठा, चला उठा। हे अम्मा, हम झाड़ू ना मार पाए। काहे ना मारबू? हम ना मार पाए झाड़ू। अब भाई ये झोटवा पकड़ब ना तो खींच नहीं आई भाई के, ना उठ जाओ। हम अपने घरे को काम केहन नहीं, कैसे ये काम कर दे? एक दाईं आवाज न बंद कइलू हो, ना हम पकड़ब झोटा ना त भाई हींच के नचाई दे। जल्दी करा, उठ जा। अच्छा, छोड़ा, पहले छोड़ा। जाई ना, बुढ़िया मारू दे। चल थाई, मारी छे, खुश तो। पगलाई गई हैं। झाड़ू मार देब हम। आज इनके मन खन झाड़ू मार देबे बूढ़ना। झाड़ू मरवाई ही हमसे। हम अपने घरे एक काम कहे नाही है, झाड़ू मारब। मारब ना झाड़ू आज हम कायदे से। अपने रूम में अच्छे से मार लेब। चली, इतना बड़ा घर बनवाए हैं, चली हम चारों ओर झाड़ू मारी। ई त कहाँ के रीत रिवाज है? पतोह किहे बाटी त नौकरानी बनवे भी है, अपना हाथी ऐसे ना काम कर पावत बाटी, हमसे झाड़ू मरवावत है। तो न अपन देख ले ही साफ सुथरा बाटे, घरे में झाड़ू मारी। हमार जिंदगी ले लेत बा। बुढ़ियन मरे न पीछे छोड़े, पता न कहिए मरे, एकदम जू बिगाड़ ले बाटी बुढ़ना। वैसे हमरे बटवाई के ना झाड़ू मरबे न करी, वही बूढ़ा से मरवाए, खटियो पर घुरती तबो मरवाए। हमरा मार जाते बैठे तो मारी। अरे बाप्पा रे बाप्पा, रिल्ला बनवे में बिजी रहिन, गए कहे चला झाड़ू मारा, घर दुआर कचड़ा भा बाटे। अब्बे के भला बेकार आए त का कहे कि इनके घर में मनइये नाई हैं। अरे बाप रे बाप, ए घरे के मनई कैसन हन हो, साफ सुथरा घर नाई रखत हन। हम तो इनसे कह के परेशान है, लेकिन अब हम ही झाड़ू मार के साफ करब। ए राम हो राम, हमार पतोह नाई हइन। काउ हम कही, इतनी खराब ये सब बाटिन है, एकदम जान लग जीव भी आई गया बाटे। चली देखी, अब तो झाड़ू मराई गई। चली देखी अब का करत हइन। गौआ गिरौआ, गौआ गिरौआ, सहर लागी मोरा भारत नगरिया, सुघर लागी मोरा भारत नगरिया। हे। फिर आइयो। रात और दिन ही है सुघर लागत है। और केथक ना खियाल बा। ना तू मरबू न हमार पीछे छोड़बू। हे भगवान, हम डिस्टर्ब कइ दिहिन। हमार जानत हूँ, 1 लाख सब्सक्राइबर भा बाटे, सोचत है 7-8 लाख होइ जाए तो चानी के बटन मिले, बक्सम थई ताऊ तू ने। अब हम बहुत पाक गए तोहई कहि के, हमार मुँह इतना खराब होइ गए बोलत बोलत, अब हम तोहई न बोल पाई। इतना हम परेशान हई, इतना कहे है कि जाके झाड़ू मार दे, दुआर मुहार इतना अरे आपन रूम मार ले झाड़ू का चली, तोहार पूरा हम बिल्डिंग ही झाड़ू मारी क्या? इतना हमरे जांगर धरब का? देखा, फिर लगाऊ फालतू जवाब। गेहूं जवे के रोटी खाए हऊ, बनी हऊ, कहन जा तू मारा? हमरे बस के बा का ढोकावा नमक पिए हऊ? अब पीसा नमक आवे लाग, ओमे दमई ना आए गया। अरे बाप रे, अब हम तोहई न बोल पाई। तोहार खाना जब बंद होइ जाए, तब तोहरे आए। न रात दिन खाली सोइबू और रील बनैबू। जब भूख मारी तोहार पेट जरे, तब तोहे खियाल होए कि का हमें करे के बा। समझू? हे देखा, हम बहुत ढेर के नाई खाई जानू, दुई रोटी के पेट बा, एक्के रोटी देहू, और का हम ना खाबे। हमार पेट आई हो निहारे, खाना निहारत हो, उतना हमार बाप दहेज देहे बाटे, खियैबू ने? सुना, पेट तो चिरई का पार होइ जात है, चिरई इतना ही खात ही। तोहार पेट तो चाहे दुई रोटी खा, चाहे चार ठे खा, अपार तो होइ जाए। तोहार खाना आज से बंद, हमरे सामने आऊ जिन, हम चलत हई, हम खाना बनैले, लाग कइ देब। हमरे वो अगर घरे होते ना तो बरबरातू ना तू। चली जाई ऐसे, हम तोहर खाना ना खाबे, तोहरे खाना के भरोसे ना है, ठीक बा? ठीक बा, ठीक बा हो, इनका हम जोगत जोगत परेशान होइ गए हैं। देख के जरत रहत ही हरदम, हरदम जब देखे तब। हम ना खाबे खाब तो हम चली जाई ऐसे। मन का मर और जाई सही रे, हम मर जा तो तोहे सुकून मिले। अरे तोहई हम केथा बिना निके बिना कहत है तो तुमसे बोला जी, आयो निके बिना आई इनका है। एक काम करत रहा, हरदम बोलत रही, हरदम कुछ न कुछ करत रही, तब झाड़ू मार देइथे, अपन बिस्तरा चौपत लेइथे, अपने से नहाए लेइथे, खाए लेइथे, खाना बना रहत है, ओकरे बादो हमें बोलत है, अपन चप्पल जूता पोंछ लेइथे, तब बोलत रहत है। अब तो हम ना बोल पाइब तोहई, काहे से? माई चली तोहर कपड़ा धोई अब। तोहई तो भगवती माई तोहरे आवत हईन है। तोहई के समझाए, जे समझाए उ खुदे पागल होइ जाए। तू पिंड छोड़त हऊ, हरदम देख जरत रहा तू, आज मंगर हो तो नजरो जराई ले। हाँ, हम इतना काम करी थे, सब हमें कहा तो उनकर पतोह बहुत काम करत। जा बहिनी, जा, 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 अब हम तोहई न बोलब, अब सारा काम आवत है, देखब एक्कौ छूटा रहे, तब हम तोहसे पूछब। पहले बेटवा से फोन लगाई, पूछ ले तोहरे बारे में का होए के हाँ, चाहे। जा, ना करब, ना खाब। अरे राम हो, अरे राम, ई तो हमार दादा बन गइन, ई तो हमार दादा होइ गइन। चली हम खाना खाई ले, वो तो रिसियान हैं, हमें पूछबे न करे हैं। अरे राम रे राम, हम दुई बात बोल काव देहे, आज अपनौ ना खाना खाए बे, त हमें काव पूछे। सारा खाना कुल बचा बा, चली पहले ओके खियाई देई, तब हम खाई। लड़की जब पैदा होत ही ना, महतारी बाप तबे उदास होइ जात हैं। तो काहे ना ससुर में सांसत होई? दुई कवर रोटी देत है, कहत है कि जिन खाऊ, जिन खाऊ। खाबू तब पता लागे, अब हम खाबे न करब। अरे हे दुलहिन, हम दुई बात तोहे निके बिना बोले न, त काहे तू रोवत हऊ? ला खाना खा, ला खाइ ला, ला दुलहिन ला, ला हम तोहे न बोलब, हम का करे? आहा, मोबाइलिया गिर गई। अरे राम हो राम, मोबाइलिया फूट जात। ऐसन गलती जिन करा दुलहिन, हम तोहे निके बिना कहे रहे, कहे कि हमार दुलहिन। तोरे खाना आग लागे जाए, हमें खाना पानी न जाए जानो। इतना हमें बात कहो, इतना बात कहो, हमार करेजा छेद उठत बा। हमसे जिन बोला, चली जाए, सब तोहार खाना ना चाहे हमका। हमसे अगर बात की जाहिर करबो, तो अब हम नैहरे चली जाब। नाही दुलहिन, नाही, खाइ ले, खाइ ले, अब जौन कहा था जिन बोला, हम अभी जाके नैहरे जाब। अरे हे दुलहिन, जिन जा, ला खाइ ले। अरे राम हो, दुई बात हम बोले का, गई अंदरवा कवाड़ी दइ लिहेस। हे आइ त गई। अरे हे दुलहिन, अरे हे दुलहिन, हे दुलहिन। का? अरे खाइ ले, जिन जा, कहाँ जात हऊ तू? अरे धइ दे झोला। खाए आपन खाना पानी, हम ना खाबै। हम अपने नैहरे जाब, वही सुख सकून से रहबै। तोहई हम इतना काम धंधा करे नाही दुलहिन। ना। कहा था हमें छोड़ दे, हमरे आगे लाग बा। नाही दुलहिन, जिन जा, ला खाइ ले बहिनी। नहीं, हम जितना कलझत हई ने, उतना वो हमार भाई भौजाई कलझत होइए। तू रहाई दे, हम जात हई। नाही दुलहिन, न जाए देब, ला तू खाइ ले। तू न खाबू त हमहू न खाब। तू खा चाहे अब्बे मर जा, लेकिन हम जाब नैहरे। अरे दुलहिन जिन जा, जिन जा दुलहिन जिन जा। कहा ताई छोड़ दे हमका। ला खाइ ले, ला खाइ ले दुलहिन। अरे राम, अरे राम रे। ई बुढ़िया माने ना, अपन दुई हुचा लगाई, हम चली जाबू मनई ने। अरे, अरे, अरे बहिनी, अरे बहिनी, अरे बहिनी, अरे बहिनी। नैहरे जान सासत के है रही। जा बूढ़ा, जा बूढ़ा, तोहार जरता जिंदगी चली जाए, तू हमें ऐसे नैहरे पठाई दू। चुप रही, नहीं त हमार भौजइये सुन लेत का कहे। भगवानो इतना पानी बरस देहन ना, काऊ बताई, पार होइ जाब कि नाहीं। भौजी, ए भौजी, भौजी, बड़ी सांसत बा पानी बुन्नी में आई। कैसे रहा भगवान, तोहई पार करा नाई हमार। हे बहिनिया, भौजी। आइए। हाँ। अरे बहिनी। कैसन खटियो वटियो का होई कि कुल घामे नाई देहात गा का? कैसन बिना कुछ बताए जिताए चली आऊ? कैसन चली आऊ हो? आज राती के ना इतना बड़ा सपना देखे, इतना बड़ा सपना देखे, जना तोहार बहुत पेट झरत बा, तोहे बन में खियाए वाला केहू ना आई बाटे। अरे हम राम कहे, रे। इही लागे हम पधार देब, नैहरे के माया जनतई हऊ। हाँ। इतना माया लागत रही, इतना माया लागत रही। एक तो तोहरे सबके एक बटनी वाली मोबाइल बाटे, ई कहिए लइके आया के का? पनौ खरीदे ही है। नंबर दे दे होता, लगावत रहे पहिले वाला नंबरवा। सोचब, सोचब, सोचब। हमार हम कहे लागत। पहिले बतावा कि एक तो खुदाना पानी बुन्नी में हमहन के परेशानी होत ह रहे में, आ तोहू टपक पड़ू। एक तो इतना महंगाई, दाल, चावल, गेहूं, आलू, पियाज, तोहू आए गऊ, का का हम संभारी? का, का भौजी कुल बोलत हऊ? का भैया, कैसे तू बर्दाश्त करता? का माई मर गई, हमार नैहरवा मर गया? सही कहत बाटे बहिनी, गलत ना कहत बाटे। देखत हऊ, तू त कनवो में का पहिले उतरत ना, बड़वार घरे शादी भइले, हम त एक काने में का ना पहिले, ना गरे में का कुछ पहिले। ए भौजी, तोहरे माया के मारी हम दौड़त दौड़त आए हैं, सपना देख के हम चली आए, राती के सोई रहे, देखे जना तोहर बहुत पेट झरत बा, हम भागते भागत आए हैं, और तू जवन है दाल, नून, तू नून मसाला जोरत बाटू। बोलता काहे ना हो? का देखत हऊ, इस समय हमार कामो धंधा ना चलत, परेशान है, गोड़े में हमरे पिरकी पाका निकर, डोल टहर ना पावत है, हम तू आइके तंग कइ दू, अपना कैसे खाई, हमार मेहरारू कैसे खाए, तोहे खियाई। हे भैया, अगर तू एक रोटी खाबा, हमें अधिये देबा त खाए लेबे, लेकिन ऐसे जिन कहा। माना खियाई त देब तोहे, कैसे सोए के व्यवस्था ना बा, के खटिये एक्कई बा, कैसे सोइबू तू? अरे पुअरा पाल दिहे, उही सोए लेवा जाए। कै दिन रहबू? जब तक रह पाइब रहब, अब देखा जाए कब तक रहब। अब हम आई गए, साल भरे से गए रहे, उ साल भरे से गए रहे, हमरे तनी माया, तनी माया लागत कतना झूठ बोलत हईन, कहत ही साल भर अबे का 6 महीना ना बिदाई करे बहने। महीना ना बीता। अरे पर कुआर में गा रहे, ई आषाढ़ आई गया। चुप रह तू बहिनी, जब देखा तब कूदा जाइबू नैहर में, जब देखा तब कूदा, 10-15 दिन ससुरे ना बीती। इतना बड़ घर दुआर देख के बियाह शादी करल गल है, बियाह शादी करे में त हमार ससुर पूरा खेत बेच देहन, हमके गरीब बनाए देहन। आ तौने पर कहत हो कि हम साल भर पे आवत हई, का बतियावत हो तू? तब बतावा, इतना का करी, माया लाग रही, चली आई, कुल जिन कहा वहा। जा पानी लिया रची, दुई घोट पी ले आई। पानी ले आई? का करी, कुछ त घरे में हइये ना हउआ। दुकान सुकान यार बारिश होता बंदे हउआ, पैसियो पैसा तोहरे भैया के लगे ना हउआ, तू कुछ ना लियाए हो। आज जानत हू इतवार है, पूरा जौनपुरवा बंद रहा, एक्कौ मिठाई के दुकान खुली न रही, कहाँ से लियाई? और त हम खूब ढेर के लेके अवइया रहे। चल बहिनी, कौनो बात ना बा, ना लिए, कौनो बात ना हो। चल अब डायरेक्ट खाना बने संझा के, उहे खाई पी, पानी ना बा, कहाँ से व्यवस्था जानत ही करी? देश के माई आल ही, बस मिठाई ना लेके आईनी है, बस आई हमरे करेजा पर दाल दर बैठी है। नजर उजर फूकत है का भौजी, का बरबरात अरे नाही, कुछ नाही। उहे सोचत ही कि चला भाई, अइलुआ ते आधी रोटी खाई के और एक रोटी खाई के कैसो बितवही के पड़ी। अब चला कहाँ तोहे ठीक बाटे। हटाई? बन्ने झटका लाग बा टेम्पुए में, चल तू दूरही रची हमार गोड़ दबाई दे तू। हैं? बन्ने झटका जो लाग कहा थे बहिन हम ऑपरेशन कराए है खुदा ना, पूछा बिन 4-5 दिन ना भल ऑपरेशन करैले, तोहे ना अच्छा, हमार सपनवा सही रहा। हाँ। चला तब जो कहा थे। चली आए। गोड़वा ना तो मुड़वा दबाई दी कम से कम। हाँ, चला सेवा कर दे तू हमार, हमार खुदाना ऑपरेशन कराए है, पूछा इनसे अपने भैया से। तनिके एक आखर फोन कइके हमें बताए देओ, तुम्हार मोबाइल बूढ़ा उहे देखे चली आए होती। मोबाइल में रिचार्ज जाना नहीं। तुम्हार बूढ़ा केतना निक मनई है, छपटियात रही, छपटियात है, सुन लेथिन तोहे सबके कुछ। हाँ, तोहार बूढ़ा एक आखर कहे नैहरे जाब न, कहाँ दुलहिन तू आराम से चली जा। किरावा भाड़ा दिहिन हम आए, मिठवा पैसवा देहे रहे। हाँ। ये साड़ी लुगा देहे हैं, चर चबाना देहे बाटिन। अच्छा। हाँ, मन कहे मार साड़ी तू ले दुलहिन। हाँ, दे दिया सड़िया, काहे से हमारे सड़ियो ना पहिने लाग। हाँ दुलहिन, तू ले साड़ी और हमें रहाई दू ना। हाँ, चला ठीक बा। चला ठीक बटे हो, कम से कम बहिनी के साड़ी तोहे लेके आए। ज्यादा बोला जना तोहर कपड़ा पीटब। आ गई। का बहिनी, मार उर त ना खाए के आई, काहे कुछ बरबरात है? बस, बार नाई हो देखा था, कुल अरिये बगलिए तोहरे झाग घेरे बाटन, सोचत है मेघा ओघा होए का। सोचत रहे मेरे मुँह से आवाज आवत का। हाँ, हाँ। चल अच्छा ठीक बा, घरे में जा, घरे में लिया के जाओ। चला हो। और एको घर बनवाया है का? अरे नाही बहिनी, एको घर ना बनवाया है, एक एगो घर हुआ, एक मड़ई हुआ बस। खनवा बनवे वाले में हमें पठवा। हाँ, वही मड़इया मुहिम व्यवस्था होए, वही में रही हम लोग। व्यवस्था बा हमरे, तू तो जानते हऊ ना। अरे हमार नैहर है, हम तो जनता ही बाटी का भा नाई बत। हिम रह लेब ना, जैसे लागत आई है परदेस बम्बई से का, हम आऊ घर से आई है। कहत ही ना कि जाई तू तनी गैया के कोयर ओयर डले, तू देखा तोहरे भैया के पाका हो गल है और हम ऑपरेशन कराए है। हाँ भौजी, सही कहा। बारिश भइले तनी गैया के कोयर डाल दे। अरे दुलहिन चलत है रच्चे सोएब, तू गोड़ हमार दबावा, गैया कोयर नवाए, गाय गोर है न इतना खाई है, ओन्हन जाए दे तू, जाए दे तू भौजी, गाय गोरू इतना खात डलबू कि नाई कोयर, आय? यही बदे आइल हुआ का? हमके जैसे कहा तू कि चला तोहर गोड़ ओड़ हम तोहर मिसवाई देही, हैं? अरे दुलहिन, एक्को घोट पानी ना मुँहे में। एको घोट पानी? हम तोहे कहाँ जानत ही बहिनी, तू बिना खाए पिए आए होबू। एक त तू नैहरे का चोट्टिन चोरा चोरा खाए पी के एकदम मस्त रहत रहल होबू। हम तोहे कहाँ जानत ही, हैं? लागत न रहइ दे। हऊ कोयर डाल दा कायदे से, और ज्यादा तू मत करा, तई झोली झोला उठावा लेके जा। एक तो देखत ही कि हम ऑपरेशन करैले ही अपन ई साड़ी थमा, हमके तोहार साड़ी ना चाही। साड़िया हमें ले लेव तो ना काम, हम कुछ ना समझी। जात है कई देर ना दूर ला, टेंशन जिन ला, ला हम घरे में ले चला हमार, हम काम वाम कई ले थे कि। हाँ, जा। चला, चला, जब उठा। जा करा। जब जीव मन उबियाए तब जाबे ना, टेंशन जिन ला। ठीक, ठीक बा। लिया का तू? हाँ, हाँ, वो वाली बेच दे है। ये तो बाल्टीन दूध देत होए। दे देता, वही तो खर्चा चलत घरे। चला, जब तक एक डब्बा हमें घिउ न जुटे जाए ना, तब तक हम जवन जाब ना, ओकर खियाए चलत है। चला। एक डब्बा दूध घिउ ली हम। भौजइया हमार न बड़ी है मशीन बा, काव करे, तनिकउ लालच छुई नाई बा। एक होके आपन सड़िया दे दिहे, सोचे खुश होइ जाए, काम धंधा न करे दे, कहत जा कोयर नाई आवा। कमाई कमाई कोयर ना आइब, नाही जितना खाबू तू उतना ही पकबू। खाना से ज्यादा तो गोबरे से के सब परेशान होइ जाए, कम खाबू सही रहे, कमाई कोयर ना आइब। मुँह टेढ़ के खड़ी हैं, बतावा नहीं चली कोयर ना आई, जा भगवान। का हो, का करत हऊ? का भौजी? कोयर डाल देलू? हाँ, कोयर नाई देहे। त ई गोबरा ओबरा तनी फेंक दे तू बहिनी। गोबरा फेंक दे, हम कहे कुछ बनाए होबो, चली दुइ रोटी खाई। चला, सुबेरे के रोटी पड़ल हउआ, आइ के खाए ला, पियाज कटवाए देत हई। सबेरे के रोटी? अरे का करबू, इतना गरीबी हालत खुदहनै बा। अब पियाज कटवाइबू? हे भौजी, तोहार गइया बड़ी मरकही बा, हमने भाई झौका सोलतई हम पिछवा के उल्टे। तोहरे त गइया है, तोही त पहिले कुंवार में चरावत रहलू छोड़ छोड़ के, कैसे मारे लगल तोहे? जानत हो, जब हम अपने ससुरे चली गई, कुल आदत फादत छूट गई ना, अब हम ना कई वही पाई थी कुल काम। हाँ, त करे के पड़बे करी, अब का करबू, हम ऑपरेशन करा लेले ही, और उनके फोड़ा भल है, हई गोबर ओबर उठाए के फेंक दा। देखत हऊ, ससुरे का आदत पड़ी, मुड़े पल्ला ना आवे, हम पल्लवा ना लेत हई धाय धाय। त पल्ला मत डाला, लेकिन हई गोबर फेंक दा और तन आवा खाए ला। गोबर फेंक दे? हाँ। हे दुलहिन, हम जाई खाए ली, बहुत तेज भूख लागल बा। अरे, खाई लिहा आई के ना, सुबेरे के रोटी हो, बहुत तेज भूख लाग बा। देखा तू खाए पिए हऊ, तोहार मन न कहे, हम न रहाई दे गोबर फेंके के, हम खाए लेई। अरे नाही बहिनी, के गोबरा फेंकी यार, तन से भौजाई के मदद कइ दा। देखता हूँ कि एक त ऑपरेशन फपरेशन कराए है, एक त इतना खांच खिल्ला भल, हम जाए ना पाई, तोहरे भैया के फोड़ा भल है, खुदाना उनके चल ना जात बा, कुछ समझे के चाही तोहे। हे भौजी। का हो? चला तू अच्छा हमार खनवा निकारत रहा, इतना गोबर कुछ ना है, हमें बिना झट से उठाई के आवत है, चला त। हाँ ठीक बा, बा। तनी दलिया उलिया छौंक दहू। सुबेरे का रोटी और दाल पड़ा है, पियाज कटवा देती आई के खाए ला। अरे मोरे माई रे, वही दाल भात सब्जी रोटी सलाद पूड़ी सेवई कुल खात रहे, तमान हमार पेटवा ही नाय भरत रहा। पियाज हमें बताई देत बाटे दुलहनिया। अब का करी, मजबूरी है त खवहिन खोए। चलिए, अच्छा गोबर उठाई दे दन्न से, दन्न से उठाई दे। इतना तेज, इतना तेज भूख लाग बाटे, का बतइबे करी। अरे भगवान रे, सुत के उठत रहे, बूढ़ा चाय लिया के दे देत रहिन, तब अब हमें टेस्ट न लागे। अब यही आई है भौजाई, हमसे गोबर उठवावत बाटे। हे भगवान, ई नैहर देख ले। अरे राम, हम उहीं रही होइत बल्कि सही रहा। अब अपने मनई भागु आए, अब कावन जवाब दे के जाबे? बुढ़िया एक्कौ दाईं फोनवा नाई करत बा। इतना मनावत रही हम, एक्कौ दाईं मनबे नाई के। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, तोहार बहुत याद आवत है। जइ छोट गोबर उठावत है, तइ दाईं याद आवत है। गजब भौजाई बा हमार। जइ घोट चाय पी, तइ दाईं बूढ़ा के हम बिगड़ जात रहे। जइ दाईं चाय पी। अरे बूढ़ा, तोहार बहुत याद आवत बा। ई भौजाई हमार बहुत सांसत करवावत बा। अबे हमें एक्कौ गिलासा पानी नाई दिहे बा। पहुँचतई काम बताई देस। अरे राम रे, पता न कहाँ दुलहिनिया घुरवा बाटइ, कहाँ हम ई धइ देत हई, जाए दे। जाए दे दुलहिनिया से फटाफट खाना माँगी, फटाफट खाना माँगी, बहुत तेज भूख लाग बा। जना आ गइन हमरे घरे, रच्ची से हमें आराम हो गल, काम धंधा करत ही। हमार घर दुआर कुल गन्हात था, अब ओनही से कुल गोबरी करवाए देही, कुल झाड़ बटोरवाए देही। का भौजी, करी? भौजी, भौजी, खाना दा, बहुत तेज भूख लाग बा। तोहर गाय खियाई दे, गोबरो फेंक दे, आए पानी आए पूछू, जल्दी खाना दे भौजी, जल्दी दे। का ताकत हो लियो तुन खाई? इहे लखत ही कि कैसे खइबू, घर दुआर गन्हात है, तन से झाड़ू लगाई दे तू। अरे दुलहिन, दा पहिले खाए ले दुलहिन, जानत हू हम सबेरे खवइये रहे हमार माई ने जब जियत रही। कैसे देही खाए के? घर दुआर गन्हात हुआ, थरिया लोटा कुल इधर जूठ काट परल है, केम्मे देही खाए के? हाथे पे देही? अरे दुलहिन, तू माज नाहीं ना माई माजू। काऊ माजी, जानता हूँ कि ऑपरेशन तोर भौजाई का भयल, तौने देखी रची कहाँ भवा ऑपरेशन? तोहे देखाई कुल खोल के कि नहीं कहाँ भला, कहाँ भला? आय? आए हो देखे बिदा बड़ा कि करे बिदा आए हो? आए सब बेराम होत अस्पताल में ना जात देखे, हमहू देख लेब तो का हो जाए? तो तू हमारा ऑपरेशन देखबू? बवासीर नहीं, हम ना। हाँ, बवासीर का भला ऑपरेशन। तोहे काऊ काऊ बताई, झड़ुइया लगा दा और थरिया धो दा, तोहे देत है खाए के। हमरे भूख लाग दुलहिन। अरे हम काऊ बताई दीदी। भौजी, हमें एक कवर दे खाए ले। ए दीदी, हम अपन परेशानी कैसे बताई? हाँ, कहते तो सुना है। पहिले, हमार माई रही खटिया पर रही तबे खाना दे दे, और हम अपने सास के लगे गए उहो दे देत है। अब तू इतना हमें खटावत हो, इतना खटावत हो, कबहू हम एक सीक ना छुअत रहे। काऊ बहिनी, काऊ आई के मार खटत हऊ? ना रहे मार कुंवारे में गाय चरावत रहलू, गोबर फेंकत रहलू, झाड़त बटोरत रहलू। चुप रहा दुलहिन। सखिन का जा जा खात रहे, हाँ। घरे घरे घूमत रहे, पढ़ाई जात रहे, और कुछ ना करत रहे। कुछ ना करे, पढ़े ना गऊ, इनकर उनकर काम धंधा करवावत रहलू, ये सखी के घरे, वो सखी के घरे डाक डाक जात रहलू। दुलहिन खाए। अब देखा केमे देही खाए के। कहते तन झड़ुइया लगाए दे तू और तन थरिया धो अच्छा, ला। लगाए दे तब देबू ने। हाँ, देबा। जाते कुछ लेके आई थे। आए ही एक काम ना धंधा ढंग से करत ही, बस इन्हें ठुसई चाहत हुआ। सीधा हम खुद हना नहीं सुख से रह पावत ही, इन्हें कलेजा बैठाई खियाई। ए दुलहिन, रची तू उठा, हम बटोरी। हाँ, बटोरा। रची उठा त। इतना कचड़ा, इतना कचड़ा, इतना कचड़ा। No, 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 no. जितना जल्दी बटोर के ले जाओ ना, उतना जल्दी ले जाई कतवार बहाई के आई। दुलहिन, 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 दुलहिन। अरे का भइल हो? हे बहिनी, झाड़ू मारे, अब द खाना, अब द खाना। कहो दीदी, हम सुनत रहे ना। हमार गाल ओल जिन छुए जानू, हमें खाना दा, भूख लाग बा। पहिले हमार बतिया सुना। हाँ। हम सुने रहे ना कि तू जब अपने नैहरे में रहू ना पहिले, कहानी बताइबू, भूख लाग बा। अरे पहिले बतिया सुनबू, बहुत बढ़िया बढ़िया भट्ठा बनावत रहू। हमरो एक भट्ठा हुआ अब हमरे गुस्सा लागत, हमरे भूख लाग बा, खाना दे, कहानी ना सुनबै। गुस्सा लागत त अपन करेजा निकाल के देई, कहते सब भटिया बना देबू, तो वही पर रोटिया गरम कर देब ना, तो फटाक दे खाए लेबू। कैसन भट्ठी? अरे वह भटिया जौन उखिया गरमावल जाला, उखड़िया। तोहरे नैहरे उख नाई होत का, जौन उख पियर जात है, इसे कान का तू? हमरे ना कहे होला, हमरे नैहरे उख ना होला। द खाए ले तब उख उख पेरात रहे। अरे तो भटिया बनवाए दा ना, चला। चा से बनवाए दा। जब तक ना बनवाए ना देबो। कैसे देही? ठंडा रोटी तोहे ना खियाई। नहीं, हमें तू ठंडा ही दे। तू अब तक बासी बतावत रहू, बासी यही हम खा, मेरे भूख लाग बा। अरे नाही, हमरे कठ दुलरुआ का ननद हऊ, तोहे हम कैसे हम बासी रोटी दे सकत ही? नहीं दुलहिन दा, हमरे बहुत तेज भूख लाग बा। अरे नाही, चला दीदी, तन से बना दा, फिर ओकर बाद तू आवा, गरमा गरमा मुंह धोवा, खा। हम तोहे गरमा गरमा निकाल के देत ही खाना। अच्छा, चला। चला। चला बहिनी, आवा तू, बिना हमें पूरा काम एक महीना के लागत। तोहे आज ना तरली त कहि दिया कहत रहले, तोहे आज तार के रहम। जौन फटाक दे 10-10 दिन पर, 15-15 दिन पर डाकत चला आवत हूँ नैहरे ना, तोहार डाकब छोड़वाई दे। चली भट्ठी बनाई दे, तब दुलहिनिया हमें खाना जरूर दे। पहले भट्ठी बनाई दे। ऊख बोई दे बाटी, अपने भट्ठिये नाई बनवे जानती, ऊख बोई दे हैं। अरे, अब भट्ठी बनाई दे, उखिया पेरे ने, उखिया पेरे त हमें थोड़ बहुत गुड़ाऊ दे। बनाई दे, अब भौजी हमार खाना दे। देख, अब बनाई दे, जरूर खाना दे, हाथ धोए दे। एक दिन मगर पूरा गोबरियाई देम ने, चिड़चिड़ाई जाए। अब बिहान गोबरियाई, हाथ धोए ले पहले। अरे भौजी, अरे माई, अरे माई, तै कहाँ मर गई रे? ई तो हमार बहुत कचूमर निकारत है। माई के साथे साथे बूढ़ा के छोड़ के चली आए। अरे बूढ़ा, तोहई का हम छोड़ चली आए? हमार भौजाई इतना खटावत बा। माई मर गई, बूढ़ा के छोड़ दे, हमरे अकिल में गोबर घोरा बा। जा भगवान, सरस्वती माई, तू कहाँ हऊ? हम का करी, अपने बूढ़ा के छोड़ चली आए। तनिके अपने उनके लगे फोन लगाइत, नाहीं ती हमें रेत ले। एक काम करवाइ लेत बा, कहत अब खाना दे, फिर एक काम करवावत बा, कहत अब खाना दे। ई भौजाई है, कसाई है, खनवई नाहीं दे चाहत बा। तनिके फोन लगाई, ओनहु से रिसियाई गए, चार दिन पहिलवई खनवा नाहीं दे है, फोनवा नाहीं करत है, अब हमही के फोन लगावे के परे। नंबरवा लागत हमार ब्लैक लिस्ट में डार देहेन का, आज लगाइत। हेलो। का रे, का बहुत दिन बाद फोन करी है? अरे हम कहत रहे ना, तनिके हमका अम्मा से कहि देता मंगाइ लेतिन, हमार बन्ने यही पेट पिराइ लाग। का रे, हमें पता ही ना था कैसन हमरे घरे ना आई का रे? नाही राजू, एक दिन ना हमार भौजी बेराम रहीन, अम्मा तोहसे नाहीं बताइन, हम चली आए रहे। तवन हमार राजू ने मंगर का आए रहे, निक दिन नाहीं रहा, हमार पेट पिराइ लाग, तनी अम्मा से कहि दे हमें मंगाइ लेते। देखा, गए आओ त अपने मनमानी जब करी हो, एकरे विषय में हम कुछ बोल ना पाइब, चाहे जवन कराए, तोर इच्छा जवन कहे उहे कर, अब तोके हम कुछ न कहब। नाही हो, कहि देतन मंगाइ ले। अब कहि दे। अब बहुत दिमाग गड़बड़ करत है, चल रख फोन। अब अपने मन के कभौ न करब, कभौ न करब कहत हई, तोहार माथ कहत हई, तोहार गोड़ धरत हई, कहि दे अम्मा हमें मंगाइ ले। इतना दिन से समझावत हई, जौन माई कहा उहे कर, उहे कर, लेकिन तै ना मानी, अब तोके हम कुछ न कहब, चल रख। अब कहत हई कभौ गलती न करब, वीडियो कॉलिंग करब, तोहार गोड़ धइ लेई। न माने, काटे के परे। काट देहन, काट देहन। अब हमें अगर अब खाना आज न दिहिन न, हम देखा का करी थे, हमें दिमाग लगावे के परे। ई भट्ठा है, जब तक इनकर चार भेली हम गुल रखब, तब तक मर जाब, सुलंठ जाब, मार चले से किहे जाए के नंबर आ जाए। अरे माई रे, भूख इतना तेज लाग बा। हेलो, हाँ माई, पा लागी। हाँ ठीक बा, तू हऊ ना भले? का होत ह, उहा हमार ननद आए हैं, त उहा, हाँ, भट्ठी उट्ठी बनवावत ही, बेचारू आए हैं, अपन गाय गोरू देखत सम्हारत हैं, करत धरत हैं। हाँ माई। हे दुलहिन, हमरे बूढ़ा के फोन है क्या? नाही, हमरे माई के फोन है हो। हमरे उनकर? केकर? तोहरे बूढ़ा के फोन ना बा। एको दाई नहीं आए? नाही, एको दाई ना आए। ठीक है माई, रखत ही। हे दुलहिन, अब चला खानवा दे दे, तोहार भट्ठिया बनाई दे हे। आय हो दीदी, हम का बताई, हमरे कहतो के लाज लगत है। बहिनी, बहुत तेज भूख लाग बा, काउ कहबू अबे फिर? इतना काम कराए लू, हरदम हरदम कहते ही आऊ। एक्कै गो रोटी धइले रहली हा दीदी, उहो सोचली कि तू करत बाड़ू, इतना खटत बाड़ू, उहो कुकुर लेके भागल, तोहरे नसीब में नाही रहल हा। अब हम मर जाब, तू हमें खाना न देबू ने। ज्यादा हम अपने नैहरे के वही इतना बखान, इतना बखान दुलहिन करी थे न, का बताई। वही हम चावले मटर उटर जौन नाई जात, उ हमरे घरा नाई जात है। तब हम कही थे कि एहनी के नाई बे, हमरे घरे घिये में कौर के चावल मिलत है। अब और सब ए भौजी हे। का हो? हमरे के भतवान खाए के बा, तनी भाई कह तू चला आई है। आ जाई है भैया, आ जाई। नहीं, काल हो। अब हम का कहीं तोहसे दीदी, हमरे कुछ कहतो के ना लगत। अच्छा, जाए दा, कुल बात छोड़ा। और काल उनके गुड्डू भैया घरे ना भतवान हउआ। इतना झूठ झूठ दाल अपने ससुरे खात रहे, हमने का बताई। तब हम कहत रहे, "नाई नीक बा, हमरे नैहरे के न्याय न्याय बनत बा।" और ये हम जब से आए, एक घोट पनियो नाई पूछत हउ, हरदम खाने, हरदम तोहरे खाने। अखिए के समनवा लौकत हउआ कि नाई, हमरे घरे ना दरवाजा है, टाटी बेवड़ा भी ना लगा है, कुकुर आवत जात हैं घरे में, चाहे जेही आई तेही घुस जाई। घर दुआर हमार खुल्ला, हमार घर दुआर हइये ना हउआ। अपना का खात हउ, इतना सजी बजी हउ बिना खाए पिए? ए, हाँ, हमार निहारे बदे आए हो? हाँ, तू कैसन सजी बजी हउ अपने ससुरे में? हाँ, हमार देखा तो हम तो कोई से मांग लेत ही, कोई तोहार माया करब हमार पापा पे लागत बा। बड़ा माया करे आई हमार की। मैं खाना चाहे, मेरे भूख लाग बा। सुबेरे खइया, उन गुड्डू घरे भतवान हउआ, ठीक है? भतवान है। हाँ। सबेरे, हम कही अब्बे। और का, कहाँ से देई? कै गो रोटी लोग कुकुर लेके भाग गल, तोहसे कहाँ से देई? ना आटा ना अथुआ चौरे हउआ, का बनाई के देई? तोरे कुल जरियो भगवान करे जराई रे आई। के? जा तू हमरे लगे से हट जा, हट जा। देखा, हमके जात ना, काहे जराओ तू हमें? मर जा, मरे रिस लाग बा। के था बदे, भूख लाग बा। कहाँ से देई? अपन करेजा निकाल के देई तो खाई भी खटाई लेन का तई ने नहीं देस। बड़ा मन कात बा। बड़ा खटी है, बड़ा खटी, उतना तो कमा में आए ना, एक फेंक दहिरा करके। तो मैं बतियाए जाते सोवे। जा अब नहीं ससुरवे में देखइबे करबू। इहा हम चाहत रही, जौन चाहत रही तौन भयल। बतावा, ई भौजाई है कि नारद? हमें कहत बाटे, "उहीं जा झलंगा खटिया धरे है, उहीं नाई के बिछाई के सोई जा, उहीं भट्टक लगे, नाहित को रस कुकुर पिनाए सबेरे झोंक लागे, उहीं चैले रखाऊ, चैले से मारू कुकुर बिलार।" बतावा, बेडे पे सोवत रहे, बढ़िया बढ़िया सपना देखत रहे, टीवी चलाए के देखत रहे, तबन त हमरे निदिया ही नाहीं आवत रहे। जब से आई है तब समय रेततई बा। अब हम का करी? एक काम करत हई, आपन घर अपनई होत है, इही लागे भौजाई से बिना पूछे हम फुर्र होइ जाई यहीं से। गत्ते से आपन झोला उठाए लेई। भगवान तोहसे कहत है, मनई से नाई, तू हमार सुनत हा। धीरे झोला उठाई चलत है, सीधे अपने ससुरवई चलब। नैहरे के रोटी बहुत महंग बा। बूढ़ा ही ठीक रहिन, बल्कि दुई काम कई खाई नाई पावत रहे। जब से आई है तबे से इतना खटावत, इतना खटावत हमार दुल्हनिया। जा दुल्हन, लागत एकरे नैहरे एक्कौ दिन के नाई छाह बका, हमें तनिकौ नाई छाह देहस। नाहीं त रानो पड़ोसी कहिहैं, इही लागे हम निकल लेई, नाहीं त रानो पड़ोसी कहिहैं ने, कैसन रतिया के जात बा फलाने के बिटियवा। दिन के देखिए बिदाई उदाई नाई पाएस, का जोरतई आज जोरतई चली, रातई रात चली जा, बूढ़ो की इज्जत बची रहे हमारा, नाई बूढ़ो मिठाई बिदाई लखिए। चली दुल्हनिया सोई गई बे, दुल्हनिया सोई गई, भगवान तोहसे कहत है हमार मदद तू किहे, हम चलत है। सीता नैहरे में बालू बुकाए रहिन, लेकिन अपने ससुरे कभो शिकायत नाई केहे रहिन। हमहू अपने बूढ़ा शिकायत ना करब, कौनो बहाना करब, निकरी यहीं से। अरे हे दीदी, दीदी हो, कहाँ भागी जात हो? रुका हो, हे दीदी रुका हो। अरे तोहे दू बोरिया गुड़ देबा दीदी, रुका रह तू, अभी हमार पूरा कमवो ना खतम भइल हो, करवाए दे तू कमवा। ताकू जिन हर, ताकू जिन, तोहरे गुड़े आग लागे जाए, हमें एक घोट पानी नाहीं दो, गुड़ देत हऊ, हम जे वार है त्यों जात है, आग लागे जाए तोहरे गुड़े, तू भौजाई हऊ, कसाई हऊ। कहत है आऊ जिन, हमें पिछियाऊ जिन। अरे दीदी रुका रहा हो, हे दीदी रुका रहा तू। का रुकी रही? अरे रुका, रुका, हमार पूरा कमवा ना करवैलू, कैसे हम करब दीदी? पटक अरे के और जा जवाब तो मार के जा, बताई अरे दीदी, चल, चल तू हो। अब एक घोट पानी नहीं आए, भागे अपने घरे में। हम रुकब ना, हम रुकब ना कतई, हम कतई ना रुकब। जा फिर दौड़ता अइबू, जा तोहे आस बुझाई ना, फिर दौड़ता अइलू, ना अइलू तो कहि दिहा। अब की अइबू तोहे घरे में हेले ना दे। अम्मा त हमार कतौ देखात नाहीं, लागत हरियरे पाती गई हैं। 7 ही बजे बूढ़ा खेते में त ना गई होइहैं, गोबर ओबर उठावत होइहैं दुआरे मुहारे। चली देखी, बंद किहे हैं बटन टीपी ते। हे अम्मा, जब से गई रहे ने, तबे से हम बेराम रहे। हम कहे चली सब गोड़ी फेर ले, तब आए के रहबे। कहो दुल्हन, कैसन मुँहा ना खोलत हौ? खोला मुँहा देखी। ई तो मुँहा चिचुक छोहाड़ा होई गया। गई रहिन भौजाई के हाथे खाए के मोटाए। कहत है जब से गई रहे तब बुखार होत रहा, खोल तू गेटवा जाइत घरे मम्मा। गेट खोली। इहीं इतना मनौना करत रही, एक कामे बेले बोली त नाच के भाग जात रही। मजा पाई गऊ नैहरे के, चुचुक छोहाड़ा होई गऊ, भौजाई खाए के नाय पूछेस। नाही अम्मा, बेराम रहे, ऐसन कुछ नाय बात। हमार भौजाई अपने हाथे हाथे हमें खियावत रही, लेकिन न हमसे खवाता ही नाय रहा। चला हमें डॉक्टर ही लेके। भौजाइये नाय दवाई किहेस? गौवा उंगवा के मेहरारू जौन काकी ओकी रही न, कहाँ जा अपने ससुरे गोड़ी फेर आवा। अच्छा, जे गोड़ी ने गोड़ के जात हो, गोड़ी फेरे नाहीं आवत। तू तो यहीं से गोड़ के गई रहू ना। हे अम्मा, पूछते ही औरत बताई देत है। रोवा जिन, रोवा जिन, बतावा का बतिया हो। रोवा जिन, रोवा जिन, तोहार हम सुनब ना। जौने हाथे गोड़े आऊ, उही हाथे गोड़े जा। नहीं अम्मा, नहीं अम्मा, अब कबहु न जाब अम्मा, अब एक्का दुई दिन बिना न जाब अम्मा। अब बतावा बतिया का है? ए अम्मा, जब तक माई है न, तब तक नैहर बा। बाप रे बाप। माई मर गई भौजी, खटाइन तो ना खटाइन अम्मा, का बताई। अच्छा चला, बहुत बड़ी गलती किहू, लेकिन अब ऐसन गलती जिन किहू। ए अम्मा, उनकर फोन ओन आए रहा? फोन आए रहा, हमसे पूछत रहे, हम तो तोहे नाय बताए कि नैहरे गई बे। अम्मा, काऊ बनाए है? बड़ी तेज भूख लाग बा। भौजी के जरिए रहा, भूखा नहीं चली आओ। नहीं अम्मा, तोहार खनवा नाहीं खाए, वही याद आवत। वाह भाई वाह, चला, चला। ए अम्मा, झोलवा ले चल तो हिम्मत नाहीं लेत बा। अरे बाप रे, नैहरे के दाना खाई के आई हैं, झुरंठा होई गई। अच्छा अम्मा, रात कैसे उठौते हैं? कैसे का उठावत हऊ? और छनछनाई के एक दाईं जा, बुढ़ाई के बैठ जाबू दरिये पे। चला, चला। ठर्री अर्री भुजाए हो तू, दे तू चबाई ले। अरे चला, खाए क उकरात रहा, बोल देई त नाच के भागत रहू, खाए क उकरात हौ तोहार।